अभी मजा आएगा ना भिड़ू। ए भैया, पतंगिया हमहूक दइ दा। चल भाग यहाँ से, हट। पतंग लेवे आई है, चोखा अस मुँह लइके, चल भाग, भाग। रुको जरा, सबर करो। पतंग उड़ई है, आई चोखा अस मुँह ले, देखाबी तो मारब मुँह में दुइ थपरा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ए लल्ला, ई पतंगिया कहाँ पाया? माई से पैसा मांग के खरीदे। अच्छा। रुको जरा। हे माई हे। का हौ रे, हरदम माई जात रहत ही? हमहू के पैसा दो, हमहू पतंग खरीदब। हम कहाँ पैसा पाई रे? तो लल्लवा के दे रहो पतंग खरीदे खातिर। अरे, उ लूट के लइके आए रहा। अच्छा। ये सब क्या देखना पड़ रहा है? कहाँ से पतंग लूटी? एक्को दिखातो त ना बा। रुको जरा। ओ, आइडिया। का रे रे? का? हमार पतंगिया कहाँ लइ जात है? लूटे हई।